दिल दिया है, जां भी देंगे, ऐ सनम तेरे लिए। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ सनम तेरे लिए। कह दो अगर तो चाँद सितारे लाके तेरे कदमों में डाल दूँ, कदमों में डाल दूँ। आओ सुनाएँ प्यार की एक कहानी। एक था लड़का, एक थी लड़की दीवानी। ओ भी हँसने लगा था, मैं भी हँसने लगी थी। दोनों समझे नहीं थे, प्यार होने लगा था। आओ सुनाएँ प्यार की एक कहानी। एक था लड़का, एक थी लड़की दीवानी। अरे स्वीटहार्ट, हम तुमसे बहुते ज्यादा प्यार करीत, हमार जान परान सोना। तू कहि दे तो नदिया में कूद के जान दइ देई हम। ऐसन है, हमार जान नाई चाही परान तहार, हमसे शादी कइ लियो, बात खतम। एतना 4 साल से अफेयर है, हाँ, और यही के नाते कहित है अब बियाह कइ लियो, काहे से हमरहू बदनामी होत है, सभे जानत है तोहरे हमरे बारे में। हाँ, छुपे छुपाई मिलने आए है, हाँ, और केहू देख लीस तो उहो हंगामा होइ जाई। अब हमसे बियाह कइ लियो और हम कुछ नाई जानित। ई बताओ रानी, नौकरी ना लागी, बियाह कइ लेबई, तो काउ खाबू जीबू? आय बताओ, नौकरिया लग जाए तो तब बियाहवा करी, और नहीं तो घर वाले कहिया घरे बैठा है, बियाहवे नहीं करब। आय बताओ, कैसे बियाह होई? झूठ बोले कौवा काटे, अरे कौवे से डरियो। झूठ बोले कौवा काटे, अरे कौवे से डरियो। मैं घर को चली जाऊंगी, तू देखते रहियो। मैं घर को चली जाऊंगी, तुम देखते रहियो। अरे ऐसा ना कहो जानू, हमार स्वीटहार्ट, ऐसा ना करो, तुमसे इतना हम प्यार करीत है, तोहरे बिना मर जाब, हम जिंदा नाई रहबे। हमहू बहुत प्यार करीत है तुमसे, और नाई तो कहिए ना बियाह हुआ कई के विदा होई गए होइत। इतना बियाह हम रिजेक्ट करीत है, तोहरे नाते इतना तुमसे प्यार करीत है हम। अच्छा, तो ई माजरा है। अब्बे जाई के बताइत है तोरे लोग के घर वालेन कई कि तोहरे लोग इश्क फरमावत हू नदी किनारे, बताओ ले। ऐसन है, जाए केहू से कुछ कहो ना रामलाल, अगर कह दिहो तो बवाल होइ जाई, ओकर अंजाम बहुत बेकारे होई, जान लियो। तू हमार कुछो न कर पैबू, बाल बांका न कर पैबू। हाँ, ई तोरे जौन शहरी बाबू हैं, इनहू कुछ न कर पइहैं। और जाते हम गाँव प्रचार करब हैं कि हमसे वो बदतमीजी करत ही, लड़िका से मिले आई हू, हम देख लिहन, तही नाते बदतमीजी करत ही। कहत है रामलाल, रुक जाओ, नहीं तो अंजाम बहुत बुरा होई, जान लियो। हम कुछ ना जानी, जौन तुहे करे क होई कइ लिहू। हम जाइत है तोहरे माई से और बाबू तोरे कहे। अब का होई, अब का होई रानी, अब तो भंडा फूट जाई। अब बताओ गाँव वाले काव करिहैं, हम्मे तो मारी डरिहैं। हाँ, हम दूसरे देश से आए ही दादा, शहर से आए ही, गाँव पढ़े आए ही हम, हमारे ही सिलेक्शन होए वाला है स्कूली में, और अगर देख लेइहैं तो हम्मे मरबो करिहैं। ऐसन है, कुछ ना हो पाई, तू चिंता ना करो हमरे रहते हुए, मुआ जाए आगे आगे, अब हम बताइत है। का है बुढ़ऊ, काहे ऐसे बैठा है उदास होई के, हैं? कोनो बात है? अरे भली भाई, जेकरे जवान बिटिये मुड़े पे गरजिहैं, उ कैसे चैन के रोटी खाई सकत है? हाँ, बताओ, है इतना उमर होइ जात है, बियाह नाई करत है, उ काहे बियाह नाई करत है, कुछ पता नाई है। इहे सोच सोच के बहुत चिंता होइ जात है, जैसे लागत है जियब नाई, मर जाबे। अम्मा हो, एक ठो बात कही, हमार बात सुनो ध्यान से। अब ये बहुत बड़ी होइ जात ही, ज्यादा एज का होइ जात ही, बियाह शादी कर दो, अपने घरे जाए। नाई तो गाँव गड़ी इहे सोचिहैं कि हमरे लोग अपने स्वार्थ बस बियाहवे नाई करत ही। अरे चाची, तुमसे कुछ बतावे आए नहीं, जानत हू अपने बिटिया रानी के नदी पर केहू से मिले गए रही हैं। अरे राम हो राम, सही मिले गए रही हैं बहिनी, तब्बे तो बियाहवा नाई करत ही। ये का होई गया छोटका, तू काहे रोवत आवत हो? हैं? मिले गए रहू लड़िका से, ओकरे बादो ना खुश ही, हमरे सबका इज्जत डुबाई के। अरे भौजी, दहिजरा के पूत गलत कहत है। हम गए रहन बगीचा में आम के टिकोरा तूरे, सोचन चटनी बनाई देबै। ई हम्मे अकेले देख के हमरे साथे छेड़खानी करे लागे। और जब हम मना कई दिहन, ओकरे बाद हम कहिन जात ही हम घरे कहि देब, तोहरे हम कोनो लड़िका से मिले गए रही हैं। हमरे ऊपर झूठे आरोप लगावत हिन बाबूजी, हम कउनो गलत काम नाई करे गए रहन। अरे राम हो राम, चाचा चाची, झूठे कहती बाई है, झूठे कहती बाई, हम ऐसन करम नाई किहन है। हाँ, झूठ बोलती, हम एकरे साथे कब्बो यस नाई करब, हम एका वह नजर से कब्बो ना देखन। अल्लाह दहिजरा के पूत लियो, तूहे हमार नंदिया ले गए रही छेड़े खातिर, हैं? ओकरे बाद झूठे कहत तू से मिले गए रही। अरे हम जानित है ये शादी बियाह भले न लेट से करत ही, लेकिन यस नाई, गलत नाई ही, तू झूठ बोले हो एक दहिजरा के पूत नहीं गए, मारी डारा, यस गलती ना की हो। अरे छोड़ देओ भौजी, हम्मे छोड़ देओ, आइंदा अब इस गलती हमसे नाई होई। भलाई के जमाना ही नाई है। ई झूठ बोलत ही, झूठ बोलत ही, सरासर झूठ बोलत ही। कौनो लड़िका से मिले गए रही, लेकिन हमसे का लेना देना है। हम्मे छोड़ देओ भौजी, अब आइंदा इस गलती नाई होई, हम्मे छोड़ देओ। जा दहिजरा के पूत, फिर देखायो ना, हाँ देखायो ना, और नाई तो बड़ी मार मारब तूहै। हाँ, अब आइंदा नजर ना आयो हमरे किहाँ, शुभ चिंतक बन के। भौजी हम जाइत है, जाइत है। रो ना, रो ना छोटका, रो ना, चुप हो जाओ। हाँ, अब केउ सुनी तो बड़ा बदनामी होई, बहुत बेइज्जती होई। हाँ, जाओ, अंदर जाओ। देखे भाई बहिन, गजब मजा चखाएन उन्हें हम। हाँ, आए रहिन हमार चुगली करे, अपने मार खाए गइन। हाँ, बहुत बड़ा रहिन हुसियार अपने आप कई। बताओ ले, अम्मा बाबू देख लियो, गाँव गली में इज्जत ऐसे उछाल उठी, और नाई तो बियाह शादी कई के छुट्टी पाओ, जान लियो। ये तो मोटका बियाहवा करे की तैयार नाई हो, तो कैसे बियाहवा कई दे, हैं? कैसे कई दे जबरदस्ती? ऐसा है जबरदस्ती होए अब की इनके बियाह, धोखा से होए, जान लियो। काहे से ऐसे बहुत बदनामी हो जाए, और काहे ये बियाह करत नाई है, हाँ? पूछो, काहे नाई करत ही, कौन ऐसन बात है? हाँ, सहिए कहत हिया मोटकी, अब इनके बियाह हुआ करे का मना बतावत ही, सहवा चलत है। गाँव गली में इनसे छोट छोट सब रहा बियाह होई गए, आय? काहे बियाह नाई करत ही, आखिर कौन ऐसन माजरा है, कौन बात है? चलो, घबराओ ना, हम पता लगाई थे, हैं? पता लगाई तब बताई। हाँ सोना जानू, का हाल चाल है? हाँ, पकड़ नाई गन रत्ती भरे, और फंसाई दिहन जाने। और का, फंसाई दिहन, उल्टे कह दिहन हमरे साथे छेड़खानी करत रहिन। है दहिजर पूत मार खाइन, है भौजी पटक के मारी, अब भागिन दहिजर पूत नहीं तई। अरे राम हो राम, एकरे माने वो सही कहत रहा है। हाँ, सही मजनुआ कहत रहा है कि लड़िका से मिले गए रही। दिमागवा हमार भ्रष्ट भय रहा है। अरे ये अम्मा बाऊ, जल्दी आओ, जल्दी आओ, इनके बात सुनो। का होई गे मोटका, का बोलायु है? अरे अम्मा, धीरे बोलो, धीरे। ये बतुआत ही फोने में कहूँ बहिनी, सुनो इनके बात। हाँ जानू, हमरे लोग पे शक नाई भे तनको। हाँ, तनको शक नाई भे, जान नाई पाइन कि इनके लोग कि हम कौनो लड़िका से मिले गए। बिल्कुल नाई। है, जल्दी से सरकारी नौकरी पाई जाओ, बियाह कई लेई। है, छुट्टी दुनिया भर के झूठ बोले के परत है तुमसे मिले खातिर। आज मजनुआ पिटाई गा, बताओ ले अच्छा खासा। है, और का? ये भतार काटो, भतार काटो, हमरे साथे इतना धोखा की तू? रखो, रखो, लागत है अम्मा उम्मा आई गई। अरे अम्मा, भौजी, तोहरे लोग यहाँ का करत हियो? ई तहार रामलीलवा सुनत हई हमरे लोग। मजनुआ बेचारे पिटाई दी। अरे पहले हमरे लोग से बताई दियो तू, कौन लड़का से चक्कर है, वही से बियाह करे, तो हम लोग कह ना देत का? बताओ ले, अच्छा खासा लड़िका के पिटाई दिहु, हैं? नालायक कान कहाँ, बदतमीज भतार काटी कान कहाँ से हमरे कोखी जन्म ले लिही से, हैं? कौनो लड़का चक्कर है तो बताई दियो तू, बियाह ना करवाई दिए होइत, हैं? अब बताओ, अच्छा खासा ओका छेड़खानी के आरोप लगाई दियो। ए अम्मा, हाथ जोड़ी थे, हम्मे माफ कइ दो, गलती होई गई, लेकिन हम उनसे बहुत प्यार करी थे, उन्हीं से बियाहवा करब और केहू से नाई करबे अम्मा। वह जात रही ना मजनू बाबू का बतावे, हम उनसे कहन कि रुक जाओ, रुक जाओ, मानी नाई, आइके बताई दीन बाबू से, तो हम शर्म हो शर्माई गनी एकदम, सोचत रहन तोरे लोग के सामने आवे ना। लड़का से एक ठो प्यार करी थे, वो सरकारी नौकरी के उ करत है तैयारी, जब वो सरकारी नौकरी पाई जी तब बियाहवा करी, यही नाते अम्मा हम बियाहवा भी नाई करी थे। ए, तो बियाहवा नाई करत हूँ, ठीक है, हैं? लेकिन इस कौनो लड़िका के उकरे तो नाई रहा, मरवावे के नाई रहा है, हैं? झूठा आरोप लगाई दियो। बताओ ले, तू हमार बिटिया हो, हमार खून हो तू, हैं? इतना गंदा, हैं? बताओ ले, मजनुआ के खूब मारे न हमरे लोग, हैं? लेकिन माने वो सही कही से तोहरे बारे में, ऐसे तू हमरे सबका इज्जत नीलाम करत हूँ। ऐसन है तहार बाऊ लड़िका देखा गा ही ना आज, समझ में आ जाए तो बियाह हुआ कई के छुट्टी ले लेबै, हैं? ई कुल नाई अगोर पाई, सरकारी नौकरी पावे तब बियाह हुए, तू चुप्पे चुप्पे मिले जाओ, अब कौनो बात बने बिगड़े तो केहू गवाही नाई ले। लेकिन अम्मा, हम बहुत प्यार करी थे उनसे। ऐसन है, जैसे बियाह होई, वही से प्यार होई जाई। हैं, अपने महतारी बाप के नाक कटवाई दिहू। एकर मोबाइल हम छीन ली, जो नहीं बतुआए ना पावे। ये बहुत बतुआई ली, सब बंद एकर बातचीत। देखो भाई बहिन, हैं, आज के घटना से कुछ सीखो कि नाई सीखो? आजकल जान आपन जोखिम नाई डारे लायक है। कौनो कदम सोच समझ के उठावे। अगर केहू गलत काम करत है तो बुद्धिमानी से बतावे, ऐसे सामने से ना बतावे। देखो बेचारे मजनू पिटाई गए आज। और लड़की के बात तो बिल्कुल भरोसा ना करे, काहे दुई पक्ष के दोनों सुन ले और तब्बे भरोसा करे। बताओ, लड़की पे आरोप झूठे छेड़खानी के लगाई दी है और बेचारा मार खाई। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो, कुछ समझ में आए हो आप लोग के, तो हमरे वीडियो को लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। और हमारा वीडियो देख लिए, धन्यवाद।